अच्छा, ये बताओ जी, तू कहाँ गए रहे, हाँ? एक जगह निकासा रहा ना, वो घर नेछू छोड़े का है। सॉरी, आइए, आइए। आवा। अरे, मारा बिराज भाई हम। ओ मुसई के दीदी, मुसैया के दीदी, एक से एक 50 आखर बोलाई, लेकिन एकरे काने के पर्दा खुलत नाय। ए मुसैया के दीदी। का बाटे चिल्लात हा तू? तू मुसई के दीदी घर में हिली रहू, 50 बार बोलाऊ, सुनाए न तोका? बता बात, हे, कौन गाल मारा रे? हे, क्यों पट्टी लगी आ जल्दी? पगला ना का तू? चुप! तोका कह दे, कह ढेर काम ना करे घरे के। लग बैठ जाबू, छुरी मारे है, खून बहाता गल। खून ना भाई, खटमल मारत रहे है। खटमल रहा है? और का? पहले ना बता पाऊ तू? का बताई, औते मान, देखते मान, तू मुँह में भर ला, बतावत तो वही। फू! कहाँ रहा इतना खटमली? वही पलंगिया में। अच्छा, जौन तोरे बाबू दे रहे हैं? हाँ। सब सारे सिखावा पढ़ावा भेजा हमारा खून पिए बिना सब। तनिक होश से बोला करा। होश का बोली? ये पहले बता दिया करा ना कि खटमल रहा मारे रहे हैं। बोले के मौका देता हो, बताई दी ना। आ इतना खटमल मार दे यार, पूरा हाथ में खून लगा लिया यार। बहुत है ये यहाँ खटिवा मुँह में। का मांगत रहा तू? अरे हमार लाओ सामान दे, छुरा उरा, हम जाई अपन धंधा देखे। लावत है। ई मुसैया के दीदी का बताई हम, एका मगाए सामान लाग पता ना का करती है, सुनती है? तैं जल्दी चलिए, पैर में मेहंदी ना लगाए तोरे। हाँ ना ले, हमेशा चिल्लात रहत है। सामान मंगाओ, 10 घंटा सामान लगा देबू। जान दिया सब काटावे बिना लखा तो हमका। गदेलवा सब सामानो हड़ बहड़ कई दे रहे हैं, तो का करी हम? तो ये सामान हमार खेले के चीज है गदेला का? तो धरा रात झोलवा निकाल लेत हैं। निकाल लेत हैं। और सुना। हाँ, सुनावा। तनिक जल्दी आज चला आया। का घरे कुछ फंक्शन है का, जल्दी चला आई? फंक्शन ना है ना, हमरे नैहरे सब आवत ना अपने घर। तोरे नैहरे वाली आदत का, हमें ऊपर घोड़ैया बैठ गई है का? चली, यह बकवास करती है। घोड़ैया बैठ के ना, इहे लिया हुआ है, जाए खोए के ना है। आपन चली आई, हम ना जाब। चला ठीक है, हमरा बहिनी घरे आवत नहीं, कह दे फिर क्यों लिया आए ले। का तोरे बहिनी होती है? और का? ए, तो झोला धरा बहिन, हम जाते ही ना। नाही कामे जा, जाबे ना संझक साग भाजी कैसे आए? जाए ला, ला बर्मा खिया तो कोहड़ा या आलू, अब बैठा दू है। कोहड़ा आलू ना बनाऊ, पनीर बनाऊ, ठीक है ना? जा कमाई के आवा पहले। राजा हमरे बड़े शिकारी। ए, सुनता है? आ, तो धंधा हमार नाश होइए सब। का भवा? तो वह कई दिन कहे कि अगर हम धंधा में निकल गए, तो पाछे से ना बोलावा करते हमका। कुछ ना होता है, जानता है? ना जानते, हमका तब बताबू, तब जानब ना। बिस्कुट ले आया आवत कहीं। तो हाँ यार, चार घाते की बहुत जल्दी है, बिस्कुट ले आई। अपना भी ना, ना कहती, पानी पिए भी ना कहत ही। अरे बिस्कुट ला रहे, का होई ये सब? तोरे जौन हा दू जने। ओ, सरवै? सरवै नहीं तो हा दू ठी बेटौना जवान हा। का भा उन्हन का? पेटी खोल के खाए डायन सब। ए, सारन आदत पाई गइन बच्चन वाली हमारे। हाँ, तो बप्पे वैसे रहन बेटौना होबे करी है, जाए अब। चलो ठीक है। क्रीम पाउडर ओठ लाली तोहे किन के देहब हम सेंट, बियाह में करा वीआईपी टेंट, बियाह में करा वीआईपी टेंट। अब बेड़ू। हाँ भाई। खाली है? हाँ, खाली है। चला चली फिर। चला बैठा। भैया, कहाँ चले क्या है? भैया, हम जहाँ जाब, जान ला, घरे घरे तोका चले क्या है। घरे घरे कौन काम है? अरे भैया, हम नाऊ है यार, घरे घरे बार काटे चलते ही हम। उधर भाई, उधर, उधर, उतर नीचे, उतर। का भा हो? ए, चलबे ना का? हम कहीं कदक चला है, हम कहीं कतो दुल्हन ना जाए क्या है? अरे चला, जौन हो अपन लेहा ना यार। ना, बंद कर गेट, गेट बंद कर। एका गड़िया लेहा का भैया? तू यार गेटवा बंद कर, भाग आई। उधर हट। गड़िया लेहा का थी का? ना है, दूसरे के चलावत है। वह कहा थे यार, तो हाँ, औकातो ना, ना ले गाड़ी यार। तो हाँ, बैठाऊ का औकात ना, निकल ना तो कहीं बहुत मारब। निकल। परपरान का, का तो मरचा झूर हमका लागत है। निकल ले बस तू। भौजी, खेलावन है? नाही भैया, तो चला गए गाँव बार काटे। दा तेरी, हमरो बार काटे के रहा, बाढ़ गया है बहुत। चला संझा अपना कटाए ला भैया, तनिक टाइम है तोरे पास? ना, हमरे पास टाइम तो नहीं है। और नहीं, हमरे बहिनियो आवत रही, जाके लिया लेता तनिके। तोहर बहिनियो आवत हैं? हाँ। लिया ले भौजी, खाली है, वैसे हम ऐसे मजाक करे है। जा लिया ले भैया, असल में ना संझा ताई वैया रही, अबहीं ना आवत यहाँ, यही बिना जरूरी पड़ गयो। एक काम कर, उनका बता दे तैयार रही, जाने हम कहूँ रुके के ना हो ज्यादा देर। चलो ठीक है, हम बताए दे। हाँ। कबे ते पगलान हा का, अपने बाबू साइकिल के कैरियरो खोल देता है? अबे जाती खेलावन सढ़वाइन लिया आवे। अरे यार, कैरियरो खोल देबे तो कैसे लिया केहू भैया? कबे ते पागल एकदम लंठ है, कहत है। नहीं तो। सोचा है कैरियल खोल देब ना। हाँ। खेलावन सढ़वाइन का आगे बैठा के लिया आए, अब दिमाग लगा तबे खोलत है। सही कहत है यार। जा भाई। आज तो गाँव के लड़की से बियाह करे बेकार है। काहे का? तोका चाही बढ़िया आई के बारे में हमरे तनी बार सहलावे क्या, तो पहुँच जाबू जुआ हेरे। गोलू क अम्मी, ए गोलू क अम्मी, गोलू क अम्मी। के आ बोलावत है, तनी जाके देखा तो। ए गोलू क अम्मी, अरे बहरवा अबू। का बा भैया? अरे हमार यही बरवा काटे लावा, कहाँ बा गदेलवा तो है? तोका हम एतवार के बुलाए रहे, तो आज का करे चला आया? अरे दुलहिन, एतवार चला गए रहे हम मैच खेले। तो आज गदेला हइयो ना बाटे नको। मतलब फालतू है यार। का हो खेलावन? हाँ भैया। कैसे याद हमरे दुआरे? अरे यार, तोरे मालकिन कह रहे मैं लौंडो के बार काटे का, उहै यार, है यार। उ यार चला गा है स्कूल। एक काम करा, हाँ। तनी हमार ये बढ़िया दाढ़ी धुल द्या और हल्का हल्का छूरा मार द्या। हाँ यार, चार ब्लेड लागे भैया, ब्लेड तो मुर्दा ये है माए में। अरे यार, इतना करेर ना है यार दाढ़ी, तू जौन बतावता। चला भैंसा, ओ बैठा, बैठा। ओइसे इनका मुंडा कइ दे आज। ठीक है। काहे का, काहे के मुंडा होइ जाई? देखा बेटा, इतना बड़ा बड़ा बार बा। हाँ, तो हम रखा है, तू तो इतना बड़ा बड़ा रखा है यार, तुहिन मुंडी होइ जा। तुम्हारा परसेंट ताप ना करा करा। के का करेगा पहले, आपका कि इनका? अरे यार, हमका यार, वो मुंडा ना करे क्या, दाढ़ी सेट करे क्या है? भैया बैठा, अब बैठा। अब भाई ऐसा बनाई बनाए, ब्लेड न लागे के चाही कतौ। कहो भैया, ये कहाँ बनवाए रहे हैं? एका तो यार बाबूगंज में मोहित किहाँ बनवाए रहे। ए यार, मारे नाश कइ देन सब यार। का भा यार? झंड कइ देन यार, देखे लागत है नौटंकी नगाड़ा बजाए वाले लागत है यार। अरे चला, बहुत ठीक, तू नहीं बना पउते, ठीक है। यार तेरी की। ई घुंडिया में जान दे तोहरुम बा यार, हमरुम रहा है। ए, ये नीपर सट्टवा निकलबे का भाई? चला। बहुत ठंडा पानी यार भरे आ यार, कब के भरा आई? ए? हाँ। एक हफ्ता होइ गए। एक हफ्ता के पानी? हाँ। अरे यार, फेंका यार, दूसर पानी भरा है एमा। अरे यार, एमे यार दवाई मारे, ये केमिकल है। तब तो फिर ठीक है। दाना ना होए गले में। गले में? गाले में। हम कहे भाई, गले में दाना होए लागा है। असल में ना ढेर दिन होइ गए यार बनवाए। अबे जंगल से लगते नहीं है यार, जैसे बंगाल का खाड़ी होइ गया है। अरे यार, बंगाल खाड़ी ना, हमार दाढ़ी है। एक चीज है भाई। का? अगर तू जान ला, अगर पक्का घर में फर्शी होकर पोछा मारा साफ होइ जाए एकदम। अब काम करा यार, काम कम करत है, बोलत है ज्यादा। तो काम होना दे यहाँ भगवान देखे भी ने। का होई, कहाँ सिंगार दनिया मेहररुआ के उठाए लाया? अरे यार, ये हमारा एगो पूरा सिस्टम रहत है। अच्छा, चलो ठीक है। एक बात यह है यार। का? जब जब जान ला तू आवत है हमरे घरे, हाँ। तब तब भगवान यार पता नहीं कैसे यार बारिश के मौसम बनाए देत हैं। असल ना जानता है। का? लखनऊ में चिर्री गिरी रही। चिर्री गिरी रही? हाँ। का लखनऊ के रहा दाढ़ी बनावे का तू? अरे यार, देखा था, सोशल मीडिया का जमाना है, कुल आई जाता है कि। हिसाब से करा, बता देत ही, गड़बड़ न होए के चाही। लेकिन यार, तोहार जान ले यार, दाढ़ी बहुत टाइट है एकदम। टाइट नहीं है यार। इहाँ खोई है, ओलरा। अरे, का? हाँ, ये। हाँ, तो उठावे का बे, ओलरे का बा? बहुत कुल्लवाया यार। अरे तो यार, अब हमका उहो ना लगावे देबे क्रीमिया। क्रीमिया नहीं यार, ई जब से ई ब्लेड वाला सिस्टम तू लेके चले लागे ना, तब से खराब होइ गया। उ जौन पटकौआ वाला रहत रहन, उ बढ़िया रहत रहन। पथड़ो रगड़े वाला? हाँ। उ दद्दू हमरे लइया हैं। होई एकदम। मसाज कइ दिया ना यार, होई गया तब। का पैसो फ्री में लेबे का? ऐसे न बताया जाए ना यार। अरे यार, खिलावन छोड़बा यार। अरे रुक बे, बे बची है, रुक। अरे, ई का होत बा? अरे, मसाज करते ही। अरे, यहाँ से तू मसाज करे का है? ए यार, खिलावन यार, अरे भाई, अरे दादा रे। ई का करत बाटे? चंगा हरदम। मसाज। चंगा है तो सब बताऊंगा यार, दिमाग खराब करके रख दे। एकदम इस तरह मसाज कहूँ मिले ना भैया। कपड़वा के धो इनका है। अरे तो मसाज करावत हाँ अब। एक काम कर, निकरी ले तू अब। 40 रुपया बा भैया। एक्कौ रुपया ना देब। ई तो जबरदस्ती या काम कराए बा, ना दे। साबुन के पैसा देहे जाए कपड़ा धोए बिना। अरे दुल्हन, एक पहले बता देते, हम मसाज जिन कर, अपने कहे हम वहीं से। ई कौन मसाज आ यार, गिराए के? ए भैया, ये मसाज हमारा स्टाइल करे के यार। स्टाइल यार, जा, पैसा ना दे। ए दुल्हन, देवावा जान दिया, सुबह एक बोहनी के पार आए तो मारन का थी अब। का पैसा दो, एक काम बढ़ा दिया बेगम, कितना साबुन लागे है मन, धोए में कितना मेहनत लागे। तू तो ऐसे बात करी यार, पूरे कंपनी के साबुन लागे हैं कि। अरे कंपनी के ना, जाए दे, जाए दे, थोड़ी एकदम गरीब आदमी है, ला, ला जा, ला जा। लेकिन भाई, इस तरह मजाक, मतलब, हमरे साथे अब जिन करे। अरे यार भैया, मसाज इस तरह का तो होत नहीं, तो जान ला, 100 रुपया का मसाज के तू भाई 20 रुपया हमका पकड़ाई देता है। यार, ई मसाज ना करे, हमरे साथे मजाक करे तू, जान ले बस। अब भाई गटाई सटाई तोड़ डौत्या, पहुँच जाए अस्पताल में। अच्छा भैया, पूछ ले, आईब्रो सेट करे के इनका? नहीं, हम आईब्रो ना सेट करे के बा। ठीक है, मसाज करा ले तू। नहीं, हम ना। हाथ जोड़ते ही भाई, चला जाए हियाँ से अब। बहुत जान ले हमका कलवाया। ये याद क्या है भैया, काम पड़े तो? सढ़ुआइन। हाँ जीजा। ये एक हमरे साइकिल पे तू बैठी है ना, हमार साइकिल एकदम जैसे पानी चलत है। ये काहे के? अरे सढ़ुआइन यहाँ बैठी है तो एकदम फ्री न चले। अच्छा। हाँ। अरे सढ़ुआइन, हंडिलिया काहे कसे है इतना? अरे, अरे, अरे। ये या फ्री चलता है? अरे सढ़ुआइन, हैंडल कस लेबू तो कहाँ जाए, सीधा जाबे करे फिर। तो कहाँ डंडो बैठावत है? केरियल ना है तो का करी हम? का दी सढ़ुआइन? बोला जीजा। हम तो कहती अब हियाँ से आओ पैदल चला जाए। ई काहे के? साइकिल से जाबू, जल्दी घरे पहुँच जाबू। हाँ। इस पे रास्ता हम तो ढेर देर तक बतलात चले हुए। हाँ, ठीक है, चला। कतो लागत ना सढ़ुआइन? नहीं। ना दूर है जीजा, थक गए हैं। बस सढ़ुआइन पहुँचे वाली है। काती रुका सढ़ुआइन तनी। हाँ। अबे तहार नाम ना पूछे, तहार नाम का है? हमार नाम कोमल है। ये सढ़ुआइन एकदम कोमल तू हइयो है। काती सढ़ुआइन? हाँ? हमन से बियाह कइले कौनो कमी नाहीं ने? तोसे बियाह करब? हम जैसे बियाह करब, ओकर कारबार ऊंचा रहा है। ए, हमसे कइले? तोसे काहे बियाह करी? ए, वहाँ पहाड़ी के ऊपर नाई की दुकान है। भाई, जब मूड जिन खराब करे, तो ओके बताए देत ही। अरे गुल्लू भाई, कहाँ रसियन वसियन लई चला यार? तू यार, इनका चिन्हत ना आया है। अरे छोड़ा यार, पहले यार बतावा, कुछ बोले का हम बोली इनसे यार। बोल ले। I love you. इतना तेज चाटा मारब ना तो सीधा दिल्ली में गिरबे। तई आराम से मार सकत हू। ई काहे के? लाल किला में काम है हमका। अबे, तू इनका सही से ना चिन्हत है का? अरे, का चीन्हे के यार भाई, कहाँ से लाया रसियन, तू ही बतावा। अरे, तो है सढ़ुआइन यही है। अब भाई मारा गिराई के साहब, मनई बन जाए। हमार सढ़ुआइन दुई ठी है, एक घरे रहत, एक परदेस रहत, जौन ये कबो आवत ना है। अरे यार, परदेसे वाली यही। का नाम बा तोहार? कोमल। हे कोमली त छोटकी। अब बड़ी होइ गई तब। कोरा म लइले हम खेलाई आई तोका, इतनी बड़ी होइ गई तई। तबे पटौतो वहाँ। आ तू वहाँ सड़ुआइन ले का घूमत आबे? अरे यार, भौजी पठाए रही, चल गए तब गए रहे, हम नहीं जाइत ना। अब वो साइकिल से गया है? तो का गाड़ी से, अब का साइकिल है तो? कबे केरियलवा है मैं कहे? बाबू खोल लेना सुबेरे। बाबू खोल लेना सुबह तो ये बाबू सब्जी बेचे कैसे जाइए अब? पता ना काहे खोल लेने यार। तो हाँ, 420 हम सब समझित है। का समझत है? वह कहत है। सढ़ुआइन, आओ चलिए हम तो इनका। अरे हम लिया जात है ना अपन सढ़ुआइन। का भाई करे? हाँ। तू खोंच निकाले के रहेगा। अरे मारब गिराई के मनई बन जाबे, बार काटे के रहे। अच्छा। हाँ। चला सढ़ुआइन घरे चला। अरे यार, हम ही लिया चलता ही नहीं, भौजी का जवाब देब हम हुआ। अरे हम घरन जाते, कतो अंते लग ना जाता ही हम। ता कौन विश्वास? आया, सढ़ुआइन ले हमार घूमत हा। हम दीदी बताओ देबे, हमका छेड़त रहे हाँ। अरे बतावा, इतना देर बतला, तू हमका ना चिन्हत है? हम कैसे चिन्हब? हम नान के रहे जब तोका देखे रहे। अच्छा हाँ, यह बात सही कहती है। आवा ऐसे चला, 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 हमार सढ़ुआइन से खड़े खड़े आराम से चली चला। सढ़ुआइन? हाँ जीजा। अरे गोड़ वोड़ थक गए हो, बताओ तो का हम दिलाई लेब। नहीं ठीक है, हम चल लेब। अच्छा ये बताओ जी, तू कहाँ घर है? हाँ? एक जगह निकासा रहा ना, वो घर है नेछू छोड़े का है। तोरी आगे चल के। आवा। अरे मारो बिराग भाई हम। झूठ बोल रहा सढ़ुआइन, चला।